हेलो। का हो सरहज? हाँ नंदोई, आवत है? अरे पगलऊ, एकदम तैयार है, खाली सेंट नाई पावत है बस। अरे नंदोई, इडली बनाए है, तन खाई ले। हाँ, हम तो तोहरे हाथे के न कटहरे कोफ्ता खाबै। ठीक बा नंदोई, बनाई देबै। ठीक बा, बनवा फट से, तई कही ओके जल्दी जल्दी तैयार होए, ओकर टीके मटाक पूरा नाई होत बाटे, अउ लम्बा इस गन्हात बा, अउ टीक मटाक एस करत, बोटलाली लगावत, टिकुली लगावत, लाइनर, मस्करा, मंगलसूत्र, जबकि मंगलसूत्र लाए कमवई नाई करत। अरे नंदोई, जल्दी आ, तोरे बिन मन नाई लागता। अरे हमरा मन नाई लागत बाटे, अउबै तुरंते चुम्मा दीहू। ठीक बा नंदोई। ठीक बा, धर आवत है, बनई ना बा। अरे छोटका, का बनता? दीदी, इडली बनवत है। अरे वाह, आज इडली बनत, का बात बा? अउ खाना में का बने? कोफ्ता। कटहर के कोफ्ता? हाँ दीदी। अरे आज का हवई भैया? अरे दीदी, वैसे बनाई दे। ऐसे ना, याद आ गया, ननद नंदोई आवत हन, तबई त बनतई बोफ्ता कोफ्ता फोफ्ता। हाँ, वैसे हमसे रोज पटियैती करत रहिन कि चला तू न करबू त हमहू न करबै, न बर्तन धोवाई न कुछ। आज 7 बजे के उठ के भड़भड़ भड़भड़ करे हइन। अरे दीदी, बनाई दे है, जल्दी के मारे जइए, तुहू खाई ले, मार धो धई देई। जरा जनती नाई नंदोई से पटी हइन है। एक काम करू, सुनू, ननद नंदोई आवत हन, उही बेइज्जती जिन करावै लागू, छिनराई लागी उही आई है, उहे जानो कि नाई? अरे दीदी, नाही, ऐसन काहे कहत हऊ? नाही, मार देवर रच के सावर रहन पाई गई हऊ त गोरके के पीछे जिन भागू, नंदोई के पीछे पागल भई रही। ई का कहत हऊ दीदी? ई क्या कहत हऊ? आ तेरी की आज इडली पिटली बनता। गजब नरम, ओइसे कहबू हमें सहूरई नाई इडली बनवई के। आज गजब बन गई, नंदोई के फेवरेट आहे, जानत हू। आ ओप्ता कोफ्ता वो खात हैं त रे राम रे। कबहू अपने भतारे के फेवरेट के फिकर करे हऊ कि करियो का पसंद में बनाई देई? अरे दीदी। चुप! अरे दीदी, अरे दीदी, ले बनावा, नंदोई के चपाऊ। अउ ननद बिन का बनाए हऊ, हाँ? अरे दीदी, ओनहू खाई लेही। अरे दीदी, अरे दीदी, करे दीदी, मरे दीदी। आई यही न जाता ही फोन लगाई के बतियाब ना ननद से, कह देब सतर्क रहू, देखे रहू, मुँह बावत हू जन बेलनवा हुरदी क्या मुँह में। ई का कहत हऊ दीदी हो, खा लेही ना, अब हम 10 दाईं थोड़ी न हाँ, तो रोज तो नाई बनाई देत रहू 7 बजे उठ के, तब तो जंगरई नहीं पूरा होत रहा। आ नंदोई, हाँ। ए, तउन हमरे पीछे पड़ गई हैं, जब देखा तबे पड़ी रहत हैं। हाँ भौजी, बोला। अरे दीदी, आज हम अइहाँ रहू नैहरे, बिसर गयू का? अबे तक आऊ नाई। अरे भौजी, ऐसन काहे कहत हो, हम बिसर जब नैहरे आउब भला? आउते यही हम तैयार वैयार होई गए। अच्छा आवा, आज तोहे बिना पोख्ता बनाबा। पोख्ता? ई का होत भौजी? अरे कोफ्ता बनाबा। अच्छा कोफ्ता, हाँ, वैसे हमरे इनके बहुत पसंद बा है। हाँ, और तोहे बिना इडली बनाब दीदी। चला ठीक, बने उने के रखे रहा, बढ़िया बढ़िया आइटम आवत है, तब खावई ने। हाँ, तो जल्दी आवा, जुड़ाई जाए, त मजा खतम हो जाए। नहीं, नहीं, बस निकलते ही है भौजी। कहत है दीदी। हाँ। नंदोई के तनी ध्यान देहू, ही छिनराई ने छोटकी से। हाँ, हाँ, भौजी ध्यान रखब, वो त उनकर आदत उहे जनते ही हो। हाँ, और ओकरे बाद इनका देखत ही न, जब से सुने हैं नंदोई आवत हन, इडली मिटली कोफ्ता पोफ्ता कुलोई बनाई ना, 7 ही बजे कुटी हैं। जाए दो, खुशी के मारे बनावत ही। हाँ, त हम कहे सहेज देई, आपन सहेजे रहू न। हाँ, ठीक बा भौजी। ठीक बा। ठीक बा। कहाँ गया हो, अउबा कि नाई? रात यहीं कह देबा त कब चलबे? पागल भैया का, हम त तैयार है भाई, तोरे ही पता नाई चलत बाटे। हाँ, चला, अच्छी बात बा, तैयार हो गया, चला चलते हैं। चलता ही, सेंटवा कहाँ रखे है? सेंट का करबा मार के, ऐसे गन्हाते ही चला। पाउडर दे तू, रच के लगा ले। कुछ नाई लगा, मुँह के का सुंघावे जाबा और सही से रहा, हमरे भौजाइन से मजाक मत किया फालतू। पागल है का, कहू तो ना जाई। नाही चला, लेकिन सही से रहा, ई बतावत और रही। तोके दिक्कत होई तो इहो बतावा, अकेले चला जाई। हाँ। बहुत दिना होइए बैठो ससुरारी के। चलन कानिंग नीचे देब महा, सही से रहा। अच्छा चला। का हो, कहाँ हो? का हवई? आ एक गिलास पानी लियावा, सबेरे से तोहार पता नाई लागत बा। ला पानी। और ई केस आज बड़ा तैयार हो यार भाई ये। ओइसे ही सजी यही। ओइसे सजी यहू। अच्छा, रोज त नाई सजी रह तू। कौनो बात है का? नाही, कौनो बात नाही है। अच्छा चल ठीक, वो खाना वाना बनाए? हाँ, बनाई भाई। हाँ, त बड़ा सबेरे खाना बनाइलू हू आज। त का करी दीदी, सोई रहन के बनाई नाही। केहू आवत ओवत बा का? अरे दीदी आवत हइन ना। कौन वाली, छोटकी कि बड़की? बड़कू जने। अच्छा, त जीजऊ आवत हन का? आवत हइहीं संगे, हम का जानी। चला ठीक हो, कायदे से रहू, कौनो शिकायत ना सुने के मिले हमें। ठीक बा। चल ठीक, जा खाना निकाल। अरे बप्पा रे बप्पा, सरवा हमार तोर जब बियाह भ रहा, तब कुल मड़ई धरा रहा। अब देखत हूँ ससुरारी महल बना, मुँह चमकत बे एकदम। तब का, हमार भैया रे कमात हन, महल ना बनवाई तो नहीं पत्थरम लेके रही का? तोहार भैया हरे ना बियाह से पहिले कमात रहन, खाली तू यही घरे कुलच्छनी रहू। जब से यही घरे से गई हऊ ना, यही घरे किस्मत बदल गई। हम तो सोचत हई अपने घर से तोके ज्यादा जिन बोला, जाना कि ना, तब हम रहे, हमरे पढ़ाई लिखाई में हर एक चीज में खर्चा रहा, हमरे भैया उनके देत रहन पैसा, ई कुल बनवावे के उनके सब उहे तो हम कहत हई, तोर इतना खर्चा बाटे, ऊपर नीचे लादे रही था, तबहु सरवा हमार कुल घटा चला जात बा। नमस्ते। नमस्ते सरहज, और ठीक बाटू? और ठीक बा नंदोई, नाश्ता कइला, पानी पीला। ठीक बा, जवन तू खियावा तवन खाई ले। ठीक बा नंदोई, बैठे, पानी लेके आवत। कहो हे, हम तोहे ना देखात है का? हम पुतला आई? अखिया में मोतिया बिंद होई गवा का तोरे? अपने नंदोई के चिपक गई हो, पाई गई हो। अरे तोहू मिल ला। तोहू मिल ला, गोड़ हाथ। हट यहाँ से। देखा सही से रहो, हमरे हाथ में डोरा जिन डालू, जानू नाई। नाही दीदी, ना डालब। भौजाई होई के अइसन करत हो, तोहे शरम आवे चाहे। ठीक बा दीदी, बैठा, पानी लेके आवत है। हमसे नमस्ते नमस्ते क्यों है? नमस्ते दीदी। नमस्ते दीदी, बताए के बाद नंदोई से पहिले। एक एक से भौजाई है ये। और तू ना जिज्ञाड़ू, आज तक हमसे तो गले कबो मिला ना, हमरे भौजाई के देखते मन गले लगत है, हाँ? इतना तार रस चपकता। तोसी का गले लागी रे? इतना दिन से कहे, एक हफ्ता होए कखौरी छोले लम्बे से गन्हात रहते। और सरहजिया अब जैसे ही आई ना, वैसे लगा एकदम वाई बाई का हवा चलत हो। हाँ, वाई बाई के, ले जा चाट लउई के। जब मौका लागे तब। मौका लग, तोहर लग जाए, खूनक में सही हो जाबे। दीदी। हाँ भौजी। अरे, आ गयो का दीदी? हाँ भाई, पहुँचते ही। जो देख, जो देख, बुलावत है। हाँ, हम जाई हो, तू जाओ कल चाटा। तई पहले जाबे। ई घर में बाटी, कतो लम्बे जात है। अगर ये सिला ना गोड़ तार काट लेब, जान लिया। अरे दीदी, आई गयो। भौजी पाला। अरे गोड़ जिन धरा दीदी, ननद हमेशा सर्वोपरि होथिन। तू हमरे घरे के बड़वार भौजाई हो हमार, तो गोड़ ना धरा? नाही, गोड़ ओड़ जिन धरा करा, बुढ़ाई देंगे हाथ का पोबू का। चला, अच्छी बात बा, हमार भौजाई इतनी अच्छी है। हाँ, ननद छोट होय चाहे बड़ होय, नंदे से गोड़ नाय धरवाए जाते। पानी उनी पीऊ? अबे कुछ नाय भौजी, उन्हें इनसे कहा सुनी होई, पहुँचते ही मन। केथा बिना तू सब हमेशा लड़त रहत है, टॉम एंड जेरी भरत है। लड़े के शौक नाय लगी, वो छोटकी जनी जाए के उनके गले लगत है। बताओ, आए नाय चालू होई गई इनका सब। आए गले लगत रहीन। और का ना? अरे राम रे, पानी दाना पाऊ कि नाय? कुछ नाय, हमके नमस्ते तक नाय करीन है। तो बताओ, पानी ओनी नाय दीन, गइन वही चपकाई। और कबल की उनके का दिन कोफ्ता खाई ला, इडली बनाए है, पानी पी ला चला, उन्हीं के पूछना होता है ना, हमसे बोलबे नहीं करीन। जबकि उनका कहे रहे कि तू आपन करतब सही करे रहू रे उछू जिन, देखा तोहूँ फोन लगाए दीदी, त हम बताए ना कि सतर्कता से रहू। यही मारे तो नहीं लिया का, मना ही नहीं करते हमारे। ते काम करा, पानी उनी पियाई दे, नाश्ता पानी भवा, कोफ्ता बनावा, खाई ले, नहीं कह जाए, तू रहा एक आध दो दिन। सही कहा थो भौजी, यही करे जानता हूँ दीदी, इहीं रही, दोनों जने छिनरा इहीं। हम सुख चैन से रही ना पावन का, सबके लड़ाई देखत रही। तू वही चीज ना। चला तब आवा, हम चली देखी पानी दे नंदोई के। ठीक बा, चला दे दे। बैठा। का करे तू परेशान भऊ सरहज, हम तो खुद ही आवत रहन पानी पिए, तई अपने हथवा से पियाई देता। जैसे अमृत एकदम। ए सरहज हो, तोहे बताई दे, हम खाली तोहे बिना आए हैं। सही बतावत है, ओका त हम टेम्पू बैठाई दे, टकटका चली आवत पटकत फुटकत। उ त तब जाने कि चलई बाटे ससुरारी हमार सरहज हुई है त अपन चल देहे। अरे नंदोई, तोरे बदे इडली बनाए है। बक? हाँ, हाँ। तब तो हम 10 इडली खाब। और एक चीज जानत हूँ, ओके लाइक हम बहुत परेशान बाटी। अगर तू चाहतू हमरे घरे चलतू तब आओ। ने? बालागी। चली जाए, चली जाए ना होई, चली जाए, जा हो जा, जा, जा। नाही, ए बतार गाड़ऊ। जब मेहरारू छिनार रही न त मनसेधू के का? ए, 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 का करे है तू? तोरे शर्म नाई आवता? पानी पाए। दुई लड़के के बाप हो गया, अब उ कोनो आदमी बनबा का? एहर आवा तनी। कब है? तोहे राज का सोचे चाहे, मेहरारू इतनी नगद का तोहरे लगे खुदे बा, ये कंटेपरी के चक्कर में का पड़ा है? अरे तू का कहत हऊ? पानी लिया, पानी ले ले और का? पानी ले ले, देखत नाहीं रहे, का पियत रहा? का पियत रहे? पनिया। हाँ, तो और का हम ओकरे हथवा से? और कुछ पियत रहा का? नाही। तब का इतना शौक होता है? हम कही का कहत हो, पियत रहे। देखा, जहरा बहुत तेज मिलावत है, नाई दे टपकई जाबा। ओमन नाई बा? ओमन नाई, नाई, दीदी बिन लइ जात ही है। अच्छा। हाँ, हम कहे चली दई दई, लेकिन जानता ही तोहे बिन त एक जनी हईन, खुदई ख्याल रखी। हाँ। का पूछे, कहत रहे नंदोई। मेहमानन को ऐसे ए नंदोई, पानी उनी पी ला, और इडली खा ल, कोफ्तवा त कुकुर जुठार देस। हाँ, सही कुकुर जुठार देस, उ ना खाबा तू। और ओकरे बाद धीरे से ना जा, माई तोहरे फोन आइ रहा। नाही, अबे हम रहब दुइ एक दिन। केथा बिन रहबा? अब जब तक ये रही के पोई तोहार माई छटक के गिर गई, नानी आइ रहा। बहुत जोर गिरी हन, करिहाँव गांड़ दुनो टूटी बे। जाए, भर्ती होइ जाही वो, लेकिन ना, ये जब तक रही तब तक रहब। तुम्हें एक बात बताई, आज तक कबहूँ टिक मटाक ना के रहेन। आज नैहरे चलत रहेन त टिक मटाक कइ के आए रहेन। यही बिना हम पीछे पीछे आए ही देखे। इतना दिन और टिक मटाक ना करत रहीन, आज तू आ गया तो नहु टिक मटाक कइली ही, नहीं तोहरे सारा हाज। आय। आय। तब तो माई के रचकऊ माया नाई ने, पैदा भा होबत सोहर गवान होए, छटक के गिर गइन त कहता जाए दे। एक काम कर, हल्ला पकड़ रचपनिए, कान पिराए लग। कहाँ चला तू? ले भैया, मुतवासउ होइ गया ने दन्न से। पिए नाई तबई चुअइ लाग। सराय बिजली निकालत है। दीदी। भैया, अब हमरे यहाँ तू अउता ना, हमार सास वास ताना मारत रहथिन। जानत त हू बिट्टी, इतना काम रहा, सबेरे से लग संझा तक उठी थे, गोरू बछरू देखा, फिर जा कामे पे, बड़ा काम रहत है। काम तो सब एक रहत है भैया, देखा अब हमरे दुई भाई हाथ गया, एक जने परदेस रहत हन, कबो जल्दी अउते नाय, और तू आहत कम से कम तोही ना एक पहुँचा रहा करा ना दूसरे तीसरे। चल ठीक हो, बाहर जाब त आउब। हम सोचत हई कि बर्थडे उड्डे पड़े बेटौना के तो भाई आउब। बर्थडे उद्दे पड़बे करे भैया, ई मत डेरावा करा कि जाब त मिठाई लइके जाब, साड़ी लइके जाब, खर्चा होइ जाए, हमार बहने हैं उन्हन के विदाई देबा, ई कुल मत सोचा करा, वैसे आइके मिल जावा करा, वो हमरे लिए बहुत रहे भैया। चल ठीक बा, अब आउब, घबरा मत, ते टेंशन मत लेवा कर। अब तो कहत के भैया रे बिजी रहत। ये दीदी। का भा? का भा भाभी? ए देवर। हाँ। हो देखा कुछ काम होए कइले, कुछ आपस में बात करे के बा। जा चल, भैया, ठीक हो, जाते इतने में। का भा? कहत ही ने, तूने बैठ के बतियात हू देवरे से, वहीं वाह, वो पानी पियावत हइन तोहरे आदमी के। गई रहे ना, ऐसे हाथे हाथे पियउवल दुनो जने करे रहन। ओ कहत हइन, "हम तोहई बिना प्यार से इडली बनाए।" ओ कहत हन, "हम तो उनका टेम्पू बैठाई दे तोहई।" हाँ। कहत हन, "हम तो उनका टेम्पू बैठाई दे चली अउतीन, आई यही तोहई बिना सरहद तोहई बिना।" हे भगवान, सही बताई भौजी ना, हमार एकदम दिमगवा खराब होइ गई। घरे रही त हुआँ नाहीं रहा आइस रहत, यहाँ आई था त यहाँ ए लाइन मारे पड़ी रहत हिन। उहे चीज ना, देखा दीदी, तोहका कहे रहे ना, दाल में कुछ नीला पीला बा। का बताई भौजी, हम तो एकदम से परेशान होइ गए। तबने कावत की दे नदी ग्याड़ा कहत रची सेंट दे तू मार लेती, महकई लगती, काहे अच्छा रची पाउडर दई तो कुछ ना दे है। और रोज ना एनहु भंगिनियन की नहीं है, ऐसन टहरा जैसे भीख मांगे वाली लुगरी पहिन के। आज ये सजी है नंदोई आवता, जना जाता ही जयमाल पे चढ़ाई। उहई तऊ ना भौजी, का बताई, हम तो एकदम परेशान हो गई। ए नहीं तो समझे चाहे ना, मनई तो सोवे बे तैयार ही रहतन, केहू के भी लाइक सोई जाई, लेकिन इनके बुद्धि नाई ने। ठीक, इनकरे भतरा से का हम देवरे से वहाँ का हम ना, तो कहीं भौजी हमें सबके देखा ही ना चाहते। तू कहबू तो अलग बात रही। ठीक बा भौजी, हम बोलाई कहा था। अब तू कह, अब उन्हू ध्यान दे, तू तो आज भाई से बतियात हू, मनसेधू तोहार एक छिनरा। उन्हें ये रखबे न कर, उन्हें भेजब घरे हम। तब आज सबेरे से इडली मिटली, रोज इतना दाजा रेसी चलत रहा, आज देखत ही सबेरे से जुटी हईन। कुछ समझिन ना आउते उन्हें, रुका बुलावत है भैया ना। हाँ। ए भैया यहाँ आवत है, बताई था हम। का भा बिट्टी? अपने उनके समझौता नहीं का भैया? का भा? हमरे आदमी जब से आई हन उनके पीछे पड़ी गई हन और अपने हाथे से पानी पियावत हन, अपने हाथे से इडली खियावत हन, कुल हमें अच्छा लागत का? के तोसी कही देहिस? हम अपने आँखी से देखे हैं। रुक जा, का पूछा था ही ना उनसे। हाँ, उन्हें माँ समझाए के रखा करा, दबाव में रखा करा, ऐसे केहू के आदमी के साथे करी जात का? तबे त आज सबेरन से फूहर राम तैयार भई यहीन, देखा था एकदम हीरोइन बनी यहीन। हम कहे का भत, कहाँ दीदी आवत है? बताओ, दीदी बिना क्यों तैयार होए? अब ये यहाँ है, रुक जा, पूछत ही ना, हम जात ही, अबे पूछी तुमसे। जा उन्हें समझावा त, ऐसे करत हैं, ठीक नाहीं करत हैं, हम दोबारा अपने उनके लिए आई कहबो ना करब भैया हो। चल रुक, पूछत ही। हाँ, पूछा, दिमाग खराब कर देत है ना, सब न घरे रहाइस बा, न यहाँ रहाइस बा, समझ नाहीं आवता। पहिले हम खियाउब, ल सरहज। अरे वाह, इहै कुल उ नाय करत सरहज, ही नाते हमें निक नाय लागत। और जब देखत तब गन्हाते रहत, साफ सफाई कौनो ध्यान नाय रखत। और तू लमवा से महकत हू। हे सरहज, एक्खे काम कर तू ना, करियवा सारे क छोड़ दे, आवा हम तू चली भाग जाई। हाँ, सही कहत है। सही कहत है ना? इन्हें ही नैहरवा में छोड़ दे, तू हमरे संगे राज रजू। हाँ, नदिग्याड़ू, जा, राज रजावा, राज रजावा, तोरे शरम नाहीं आवता, इतनी नगद के मेहरारू पाया, तो मुँह मारे वाला आदत नाहीं जात तोहन नदिग्याड़ू, यही में तोहका लाइक नाहीं होती हम अपने घरे, आई के उ नाक कटाई देत है। का जीजा, तू बतावा, अपने सारे परिवार बर्बाद करता है और इनका हरामजादा का कही। आज सवेरे से तैयार होइ गए, लाली लिपस्टिक लगाए, क्रीम पाउडर तैयार भए रहेन, कहीं तोहार दीदी आवत है। इनका का कहत है, तो लड़कियां लतमारू काम हो, 10 जगह मुँह मारे के इनकर सबके, इन्हें तो समझे चाहे ना भैया। जानत है दीदी, आज सवेरे 5 बजे ना ई इडली बनावत रही, हमसे कटहर बाजार से मंगाए, कहे आज कटहर के कोफ्ता बनाओ, दीदी आवत है। इनकर राड़ो के नयका भतार आवत रहे न, का करी, तैयारी न करी का? ए, ओके तो छू जिन। अब हमरे समझ में आए, आवा इनका घरे में हम बतावत है, दीदी त जीजा क समझ। काहे के ना छुई हो उनका, काहे के ना छुई? ए देख। का हो? तै वैसन नाय बाटे, औ नीक बाटे, त तै जरत का है? यही लाइक चिपका रहा दुनू जने, चिपका रहा मियाँ बीबी। तू आई हमरे घरे बेइज्जती करवाई देत है नदिग्याड़ू, शरम नाहीं तोहरे रची देखा ताके लायक, एकर मतलब कुछ भी करवा। और तू हो भौजाई, और भौजाई नाम पे कलंक होई गई हो। ए, खबरदार कहत है, जब वही लाए तू ना हो तो के देख के का जरत हऊ? हम नाई है यही लाए ना, तू यहाँ से निकलत बताई तो है। हमरे भौजाई पर तू लाइन मारत है, शरम ना हो भैया हमरे रहत बे। निकला तू, अभी तोहार घर दुआर ना हो, लेकिन हमार ससुरारी हो। ससुरारी? कौने काम से ससुरारी जब हमहीं ना रहबई? मार देब ना तार खोपड़ाई चेंज होइए। चला यहाँ से निकला। मारब त वहाँ दांते के तार निकल जाए, मैं गुस्सा जिन लगवाऊ। हमरे सरहज से हमसे दूर जिन करा, हमें सब एक टाइम दे दे एक दूसरे के। हे राड़ऊ, तोहरे तो नाई दिमाग बा का? आ, तू इन हट के चली जा, तू नाही। हमरे भतार मिलब तोरे ना। आई। तोरे समझ में ना आवत केतना अम्मा मार, छोड़ नदिग्याड़ा, छोड़। का जीजा बतावा, तू अपने घरे हमरे बहिनी के सुनत रहे, मारते ही रहे, इहू मारत है। चुप रहता राजू, अपने आँखी से देखत है, पड़ाका पड़ाका कब समय मारत बाटे, वो एक बंद कमरा में मारत रही है, ससुरारी में खुले आम मारत बा। भैया गलती करी त बोलब ना, मारब ना, तू इन बतावा अच्छा। का टेंशन है, छिड़त है। चुप रहा यार, तोका हम खुद देखे बताओ, तुम्हारे मेहरारू की इडली खियावत है। हम तोरे मेहरारू खियावत है भाई कि तुहार मेहरारू हमें खियाव, तोरे सब गलत फैमिली भई बाटे तो पूरा। जरूरत का बा तोहे खियावे खाए के? तोरे हाथ गोड़ नाई देन भगवान, अपने हाथ से खाई ले। एक काम कर भाई, तू अपन बहिन धइ ले, मैं ना चाहे तोहार बहिन। ए जीजा, सुना, हमार बहिन अब यहीं रहे, तू जा अपने घरे, समझे? तोहार बहुत ड्रामा होई। हाँ, हमार ससुरारी नाई हो, नाई, नाई तू कह दे हमार ससुरारी ना, हम भाई चला जाई। ससुरारी तोहार आज हियाँ आई पगलाई करबा, तू छिनराई करबा। अबे आधा घंटा ना बा, हमें लगत रात रुक जा तो तू तो कब लाइक सोई गया। आधा घंटा ना बा तब महाभारत फान दिया, रतिया भर में तो दुकान का तू कह देबे। तू यहाँ से निकल रहा है ना आई है, तू नहीं भैया यहाँ से भगावा नहीं। जा जीजा तू समझे ना, जा हम आउब तोरे घरे लिया के पहुँचा देब अपने बहिनी के। और भैया अपने मेहररू को समझा देख ला अब आज उनका कूचब, आज उनका कूचब। अब तू हमार बात सुना, माई छटक के गिर गई, बानी पानी आए रही, इन्हें कहत है चल देखभाल कर, मान ले तोहार महतारी गिर गया और तोहार मेहरारू ना आवे नहीं रस्ता। अरे राम के कोप हमें का एक दो दिन में पहुँचाए दे ना, आए बार रहाई दे ना दो चार और दो दिन में हमार महतारी मर गया, ओकर जिम्मेदारी तू लेबा? अरे तो तू बेटवा है, तू 2 दिन न संभाल पाऊबा का? कुल मेहरारू के जिम्मेदारी हम जब जाब, इन्हें लिया जाब, डिसाइड कर ले, चल। ऐसा करा, ए बिट्टी, ई मनही ने, एहन नौटंकी बात, तहूँ तैयार हो, तैयार अपने घरे, हम आउब कौनो टाइम तो तोका लिया ही आउब, समझे? जब ठीक है, काट लूँ नदिग्याड़ू। देखा तहूँ बैकलान है, और वो राड़ी, बताओ बियाह हमसे भवा, वो पगलाई करत है। तू उन्हें समझाए ला, सुधार ला, और हम उन्हें अब्बे लेके जात ही, अब ना आउब नैहरे हम। हाँ, तो तैयार हो, बताई। का बताई साला, हमार किस्मत ये खराब बा, सुंदर देख के मेहरारू बियाह कइले है। का रे, ई सब का सुनत है तोर? हमरे समझ में ना आवत बा। तू पगलाई बहुत कर। हाँ, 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 हाँ। अरे, ई कहाँ रे? यहाँ आओ, ई का करत है, ते हमार नाम खराब करत है? भूजा है, नकोला ना, नदिग्याड़ू अनियार चला बत्ती बार तब तुझे खात है। तब का बियाह कइलू? पगलान रहू। नंदोई इतना अच्छा सहन है। त लाइक नंदोइन के त चाटत हू। नंदोइन के तो लाइक चाटत हो, बतावा हमार कितनी बदनामी होए रे। का भा? देखत है भाभी, ई पगलाई करत बा, जीजा आयन उनके पीछे पड़ी बा। तू देखा देवर, तू देखा, हम त जब से आई हन तब से महाभारत देखत हई, नंदऊ परेशान होइ गई हईन एकदम। अब का बताई? हमका बताओ, एकर हम कौन शौक पूरा नाई करे? भूजा है, नकोला नाई है। का बियाह कइली हू, भूजा है, नकोला नाई हमरे देवर से? हमार मनसेधुओ तो ऐसे सांवर के का बात है? हम तो जात ही, अब वहीं रहबै अपन। हाँ, जा, जा। एका भेज दे यहाँ से, एका भेज दे। ओका कैसन कहता है, जा, जा, जही नंदोई ले रही, घर बिगड़ी, तोहरे बहिनिया के न घर बिगड़े। ए भतार की काटी, यहाँ आओ, पकड़ा। बोलाइ के समझावा एका। बोलाइ के समझावा। कहाँ चलू? मारा बाबा ना तो बताऊ भाई। का है भाई? हम ना रहबे, हम जात ही, आई हो। यहाँ आओ पहले 1 मिनट, यहाँ पहले सुन, भाभी बात। का है भाई? साफ साफ बताओ, तई इनकरे संगे रहबे कि नंदोई के संगे रहबे? हम नंदोई संगे रहबे, नंदोई के गोल कान एक भूजा नकोला नाई ना दिगाड़ू, हम ना रहबे इनकरे संगे। ओए भाभी, हमार जीवन खराब होइ गया, सारी सब